रे, तोरी लौंडिया के, तोरी मैं से मारो, ये सारे के जियन दे, का है तुमका? टकला फोड़ देबे। तुम यहाँ सारे आम नहीं तुम नान का टकला फोड़ियो हमार। हमो नहीं आवा अब की। का अचार कैसे बनाउब साले की? पप्पा हमार अलग गाँड़ फारे परा है। जाओ हम आम ताकि आवा करो, लेकिन साला लड़कवन को मारे नहीं बचे पावत। चली वह कहीं बैठी चले साले कहीं। हियाँ बिछा के पहुड़ी यार तब तइया। एक तो साले कहीं ऐसन परेशान है ना। माल ऊपर से जिए नहीं दे रही है ससुरी। बहुत कहूँ यह का लाग दे दियो, कहूँ वह का लाग दे दियो साले के। दुनियन के सबके साले कहीं जौन है तिरकरम है। बैठी थी यार, का करी सारे की जिंदगी में और कुछ हबो नहीं ना। अरे मोहन भैया। का भद्द भद्द गिर रहा हो? सीकर गिर रहा का सारा में पेड़ में? यह सारे तोरी लौंडिया के, तोरी मैं सैया मारो, ये सारे के जियन दे साले, हमका जियन दे है, एक ही मैया सैया मारो। यह सार सुनते नहीं, नहीं है कि यह हमका बहन बप्पा समय मरवा दे साला, यह की मैया सैया मारो। हे, हे, यार तुम्हें कुछ समझ में नहीं आ रहा का? हम तुमका रोक रहे हैं, आम तूर रहो एकदम, चूतिया समझो का हमका तुम एकदम से? क्यों नहीं है, 4 दिन से हम यहाँ आम ताक रहे हैं, बप्पा हमार भेज रहा कि जाओ ताक आओ जाए बेटवा, ताक आओ जाए, आम नहीं फरक तो ऐसे नहीं हो। तो यार का रोज हम आई थे का? हमका आम खाए के हम टूरब, चाहे जेहके पेड़ हो। मतलब यार हम चूतिया नहीं ताकी रहे। चूतिया होई हो, हमका आम खाए के हमका यार खाए दियो सब सुकून से यार। यार लेकिन तुम यहाँ हमारे रहते रहते भाई आम नहीं तूर सकते हो, और चाहे आज हमार जान चली जाए, रपा बता दे, चाहे जौन हो जाए। तुम्हार जाने जाए, जौन चाहत रहो वही होई अब। का है तुमका? टकला फोड़ देबे। तुम नान का टकला फोड़ दो हमार, रुक जाओ तुम आज हम। Run. लेते तो तुम्हें खा भाई साले, तुम भागे जा रहे हो, तुम्हें लौंडिया के। तो यहाँ माता ही सैया मैया मारो साले, यहाँ साले हम बंधु हैं, ताके ताके परेशान होइ गए साले, यहाँ मा जू करे जा साले, हम चला गवा बप्पा साले, मैं बैठा दे तुमसे, इन लोगों से साले, लम्बा रोटी बजाए भाई नहीं। साले बुढ़वा पैर टूट जाए, अब तुम आम के खैर नहीं ना, भोसड़ी मरी हो हम। हमारे घर में उल्टा लाठी चाप के मिलल रहो बस, आ रहे हैं। और रहो, नहीं, औ पेलब। उनका सबका पता है यार, का का करे के। का का करे के? वो चले गए, वो कि बुढ़ौना के एको आम न बचे। भोसड़ी वाला हमका मारिस, देखो तो चल नहीं पाए ढंग से, या देखो। पेल दिस वही का, खुरपा लिहे रहा, इसे करके मारी हप से घुसा। चलो, चलो, एको आम न बचे के चाही। तो का भवा? भोसड़ी खून निकरत रहा, उ का होई? तुम चलो यार। नहीं न बे लागत है। हमहू का लागत है बे नहीं ना। हाँ बे, हमहू का लागत नहीं। चलो चली। हमहू का लागत नहीं ना, चलो चली। हम भोसड़ी के आंधी आई, उड़ौना पेल जाई। Run. करवा डाल सालो। तुम साले हुआँ लइ गया आम तुरवावे, लौंडवा मारिस है लाठी, अगर पकड़ के न भागित न, तब छितर बितर जात है। साले भला कहो तीनों जब भागियो न, गाँव में लाठी चाप के बुढ़ौना खड़ा कर देते सब। घबराओ न यार, एक लौंडो के बोलाए हैं, वो जबाने गांड मारे परा है, तो या आम तो आबे ना है। अब बताओ, अब तुम टेंशन काहे करत हो बे? तेल डारिस रहे आज। देख लो, यही लौंडा है। वाह। ये मान ले हैं। अरे यार, फिर तुम फालतू बात कर रहे हो। फालतू बात नहीं करी, देखे थी ये। चलो, अच्छा, चलिए, चलो। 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 अब की जौन न होई तो देख ली आज बुढ़ौना। जल्दी यार लगाओ, थाम यार, बस हो रहा लौंडवा भाई, डेली दो तीन लाठी समझ में जल्दी लगाओ, जल्दी लगाओ, जल्दी लगाओ। ये कहाँ पकड़ा थो यार, जो बता रहे। भोसड़ी थाम, ये लगावा जात है। अरे उठाओ यार इनका, चलो जल्दी। औ, उतारो यार, उतारो यार। उतारो, उतारो जल्दी से। तुमका यार जौन काम करेन बा करो जाए, हाँ। नहीं मैं लौंडवा आ जाए पेली। ठीक है, जाइत हम, ठीक है। ठीक। उनका सब जने यार थाम लगाओ यार, तुम जहाँ कही तो हुआँ नहीं लगाओ, तू कहू हिये चाप रहा, कहू हुआँ चाप रहा, बिन फालतू के गाँड़ मांगुली कर रहो। चढ़ाओ। तो लगाओ ना। तुम भी बकचोदी कर रहो। उठो भैया, उठो, कहाँ भद्दर नींद सोए रहे हो? का बा, का बा? अरे काहे डराए गए हो? अरे हम जाने कौनो भूत प्रेत आ गए यार। अरे नहीं यार। अच्छा भैया। रुको, लाठी ले, रुक जाओ अपन। कुछ हुए तो खवाओ पियाओ तमाकू वमाकू। भैया एक बात रुको यार, तो यहाँ हम आम ताके आए हैं ना यार। अच्छा। वो कहती वहाँ पेड़ है एक ठे बगिया में। वो कहती का? हाँ यार, यहाँ थोड़ा आगे न थोड़ा फोन आ गया रहा, तो यहीं बदला लागे। लुका के धरी थी यार, कौआ आ जा। और बताओ, का हाल है? सब ठीक है। बगल वाली का हाल है यार? अरे यार भैया यार, तुम का वाह बात करे लागत हो? यार तुम जैसे हम कौन चीज जानते नहीं है, सब बताओ तो हमका। को बताइस भैया तुमका? ए यार, अब यह तो न कहो यार कि जौन है। या का बा? गाना है। हम तो पहली बार सुना यह वाला गाना। और भैया, का हाल है भैया? तुम्हें आँखी में बवासीर है का? हियाँ बैठ के का करबे बगिया में, बताओ? अरे यार, हम तो ये कहा नहीं ना कि का कर रहे हो भैया, कहा का हाल है साहब? अरे हाल वाल बढ़िया, एकदम मस्त चौचक, इन्हन के हाल चाल लेत रहनी, ये आ रहे हैं, बताए हमसे। अच्छा, तो आम ताकत भैया के? आऊ का? अरे भैया की बात पूछो ना, भैया जब से बैठे हुई हैं, एको आम टूटे ना हुई है पेड़ पर। अरे, एक लौंडा लाठी से मारा, भगा दी। अरे, कैसे इहे लौंडन की हिम्मत ना होई, वही प्रयास करे फिर। हाँ यार। कहीं देखो बुढ़ौना बैठा। मगर हे दादा, वह देखो निहुरा पेड़ ला यार, मजाक नहीं। वह सार चढ़ेगा। रुक जाओ साले, नहीं वह देखो, अब देखो, देखो, देखो। रुक जा साले, लेते जाओ लाठी। एक उठे। Run.